है कुली घरे, रहे फैला रे, जात हई, जात हई, ले राज काजे आपन। ओ देखा, हमार त कौनो कदर ही नहीं ना, जैसे बिना कदर के कई देहे है हमका। आगी लगौना बूढ़ा जवानी है, भतारा काटा। कहता ये मना कहता कि हाँ, नहीं तो दिमाग होइगा बा हमार खराब यही घर से। अरे ए मोटकी, कहाँ रे ई पेटी बक्सा लइके निखरी है? कहाँ, कहाँ? जात हई अपने नैहरे। नैहरे? और का हम तोहार हियाँ मार गारी सहब? अपने माई का, अपने बहिनी के लइके रहा फैला हरे तू। हाँ? मोटका, जबान संभार के बोलियो, नहीं तब जात जात गमकाए दियब तुहका। ए जाबो दुरुस्त। हाँ, हाँ, काहे मिर्ची लगबै करे? लागे काहे ना मिर्ची? का हम गलत कहत हई? अपने माई वाली सुनत है, त अपने माई के लइके रहा। हमरा बात कहियो माने, हाँ? देखा मोटकी के जहर बोलती बाय। हाँ बूढ़ा, मोटकी जहर बोलती बाय। जवन बोली तवन जहर, और जवन तोहरे सब बोला, वो अमृत रहत है, अमृत। मने हमरे बहिन से सब जनी टहल करावती रहिउ, खाना बनवावती रहिउ, वही की ताय हम बोली काव दिहन, तू नैहरे भाग जाबू। चाहे जे थुक ताई जाती होई भाग के, हम जाब त जाब आज। घरे रहा फैला हरे। कहत हई मोटका, मानी जा, ई पेटी बक्सा धइ दिया कल्ले मा। अब चल के बाल्टी में पानी भरा, हम नहाई, हमें देर होती बा ड्यूटी जाए का। ए, हम तोहरे नौकरी नाहीं लिखाई लिहे हई कि पानी भरब त तू नहाबा। दरे का पैसा का हइये ना, चली पानी भरी इनका नहाई। का बड़की जिज्जी, इतनी छोटी छोटी बाती पे घर दुआर छोड़ा जात है? दखिनाही त चुप रहो, हमरे बीच में बोलू ना। हो बड़की जिज्जी, जब बड़ी बड़कवा होइके तू ही बौराए जाबू, तो हमरे सबके का होए? हाँ, कि तो हमरे सब उठा ली झोरी झंखड़ा चली जाई नैहरे। जा चाहे ना जा तोहरे सब जनी, मुला हमरे बीच में बोला ना एको जनी बस। हम नैहरे जाब तो जाब। दिमाग होइगा बा बहुत खराब इनके महतारी बेटवा से। अरे मोटका, कौन कटाई काटी ले हई तोहार, हमसे अकताई गई है। अरे बूढ़ा, तू ही तो कुल कलवाई हयू। हाँ, तू ही कलवा हयू। बैठे बैठे सिखावा करा थू बेटवा का। बाहर का बाती वहर, वहर का बाती वहर करबू, हमार गारी हमें सुने के परत है। इतना हमार महतारी बाप बेच नाय देहे है तोहरे घरे कि तोहरे सब जवन मन कहे तवन कहा, मारा चाहे गरियावा। हमहू केहू का बहिनी होई, हमहू केहू का बिटिया होई। तोहरे बहिनिया ले कम दुलार नाय न हमारा, एका जान लिहा। बा एक्का आखर अपने भैया से तोहार करतूत बताई दी, त तुहे टांग ले जइहें, टांग, एकरे तू भूल मना रहे। हाँ? ना मानबू त जा मोटकाऊ जा। मुला अपन गेद गेदहरा लद्दी बद्दी सब लइके जा। कैसा गेदहरा लद्दी बद्दी लइके जाबे? गेद गेदहरा हम नैहरे से नाय लइके आए रहन कि लइके जाबे। और लइके आए रहन तवन लइके जात हई। गेद गेदहरा तोहार हुए, तू जियावा खवावा यहीं। हाँ? मोटका, हमार पारा ना गरम करियो, नाहीं तब्बे तोहरे नैहरे का भूत उतार दियब हम एक्के मिनट मा। आवा तू कहैया माई पकड़ लिए, आवा। अपने माई का दूध पिए हुआ तो आवा। कई पटकना दिया जात पर बा हरिया, एका जान लिहा, कमजोर ना समझे हमका। हाँ? बहुत डेरुआया, अब बहुत डेरानन। बोला अब उ चिरई उड़ी गईन। कहे पे मानत ना यहाँ मोटकाऊ ना, पछताबू एक दिन तू बहुत। चला, चला, बहुत देखेन तोहरे एहसास, बहुत देखेन। अबहीं कहाँ देखियो मोटकाऊ, अबहीं कहाँ देखियो? जा तू नैहरे जा। ना बिहाने दूसर मेहरारू लायन, तो हमार नाव बनवारी पाड़े ना है। हाँ? हाँ, अब तो कहबे करबा, अब तो कहबे करबा, दूसरी ले आउब। अब नाई, नाई रहन, तब काहे नाई कहा तू कहैया माई पकड़ के लइके जा? चार ठौरे हो आई दिहा, तो कहा तहा दूसर ले आउब। हाँ? लौंडिया रहन तो बहुत महात रहा, आज चार ठौरे होई गए तो कहा तहा चली जा। मुला कान खोल के सुन लिया, नैहरवा तो हम जाबे करब, चाहे जैसे जाब, चाहे तू केतना कहबा, हम रुकब ना आज। रही बात दूसर मेहरारू लावे का, त हमहू आज खुले आम चैलेंज करत हई। जौने दिन तू दूसर मेहरी ले आया, वही दिन मोटका देखाई दइहें कि मोटका का हुए। ना तुहे छट्ठी का दूध याद कराए दिहन त हमरा नाव मोटका पड़ाइन न। अबही का जाने है। हाँ? हल्के में लेहे है हमका, हल्के में। हटा, भागा रे ललकी दखिनाही, भागा, भागा, हमें जाए दिया। अब हम हियाँ 1 मिनट ना रुकब। ए नहीं बड़की जिज्जी, ऐसा ना करा बड़की जिज्जी, घरा ना छोड़ के जा जिज्जी। टोला पड़ोस का मनई देखिहैं तो काव कहिहैं जिज्जी। टोला पड़ोस वाले अपने अपने घर का देखे, हमरे घर का नहीं देखे जरूरत बा केहू का। जा बड़की जिज्जी, केहू का आँखी रोक लेबू, केहू का मुँह बंद कइ देबू। देखे वाले तो देखबे करिहैं अखिया से, अब कहे वाले कहबे करिहैं जवन मुँह से निकरे। का केहू रोकी पाए? देखा जवन कहे खोए तवन कहे, हमरे मुँह पे केहू कहे तो बताओ वही लागे। अच्छा हटा भागा, ज्ञान ना बघारा हमसे ज्यादा, हम जात हई, हमें जाए दिया। हमरे पाछे ना परा केहू, बहुत इनके घमंड बा ना, आज इनका हम देखाइन दी कई के। अरे नहीं बड़की भौजी, ऐसे गजब ना करा, घर छोड़ के ना जा। जीजी, जवन होइगा तवन होइगा, छोड़ा हटावा, केकरे घरे झगड़ा नाई होती, बोला केउ घर छोड़ दिया था? चलिन जाई सब जनी, हमरे पाछे आयु ना, हम रुकब ना आज। अरे वो देख रे भैया, चली गई मटकी, चली जाती ब्या, अही रे मोरी मैया। जा जल्दी रोकु, जल्दी जा। हम ओका मटकी के रोके जाब ना अम्मा, जात यहाँ तो जाए दिया, देखित कई दिन रहत ही नैहरे में। कई भैया मटकी हमरे जीव के बउआल हटा, अब जई दिन मटकी ना आए तई दिन ऐश से जिंदगी जियब। मारे रही मटकी हमरे जिंदगी कबाड़ा बनाई दे रही कबाड़ा, अब त जिंदगी का असली मजा मिले। हाँ? अरे हमार बड़की जिज्जी हमरे सबका छोड़ के काहे भाग जाती है? रुकी जा बड़की जिज्जी, रुकी जा, ऐसा गजब ना करा। अरे भौजी ना जा, ना जा घरा छोड़ के। अरे का भा ललका दखिनहा, का भा? ये बड़की जिज्जी घरा छोड़ के काहे भाग जाती हैं? आई गई जा रे अपना नमक छिड़काए। लड़का जल्दी से बताए दिया काहे के भाग के जाती हैं। राम दे दखिया ही खूने खौलत है इनके सबके ऊपर हमार। अपने अपने घर के ना देखी है, दूसरे घर के बहुत मजा लिए जाना थी फटार काटिन। अरे भौजी ना जा, ना जा भौजी। अरे ना जा बड़की जीजी, ना जा छोड़ के घरा। केहू का मानब ना, केहू का बात ही हम ना मानब, हमरे पाछे ना आवत जा, हमें जाए दिया, हम जहाँ जात हई। लौटब ना, और नासे ना परेशान हुआ सब जनी। अरे नाही बड़की भौजी, ऐसे गजब ना करा। गाँव देश के मनई यही कही है कि वही नंदिया के मारा भौजैया भाग गए। हम अपने आप का कब्बो माफ ना कर पाओ बड़की भौजी। अरे बड़की भौजी, जा ना घरा छोड़ के। अहि रे मोरी मैया, जा बिट्टी, तू काहे रोवै लागियो? हम जानत हई बड़की भौजी, हमरे मारा तू घर छोड़ के जाती है। बोला रहै दिया, तू घर छोड़ के ना जा, आज हम ही चली जाब अपने ससुरे। अब अपने निनकने के पापा के बुलाए लिए, अब फोन कई के और चली जाब आज हम बड़की जीजी। बोला हमरी जाती तू ना जा घर छोड़ के। अहि रे हमार बिट्टी, ई तू काव कह दिहा दादा? अरे हमार बिट्टी, माफी तो हमका तूसे मांगे के चाही। मन तहार है मस किहन हम। बतावा भला बिट्टी, जीव से ज्यादा तू मोहात हो हमरे सबका। ऐसा ननद मिली है केहू का? जानत यहाँ बहिनी, ढेर दिन से नैहरे नाई जहाँ के पाए रहन, वही का मारा ई नौटंकी किहन है। तोहरे सब जनी परेशान ना हुआ, हम रिसियाई के नाई जात हई। बे मनहगे जाई त न बूढ़ाई जाए देती, न झिनकुआ का बप्पा। एक मारा हमका ई नाटक फैलावे के परा। ए ललका दखिनहा, हमाई जाए दिया दोनों जनी। और जब हम लौट के आउब, त तोहरे दोनों जनी चली जाई वसारी वसारी, टहर घूमी आयु नैहरे। अरे वाह बड़की जीजी, गजब जुगाड़ लगायु। अहि रे मोरी मैया, का बा आपस में कुल मिला समझ लिही, आ हंसती है। अब भले कुली रुआवती रही, तब के हंसाई लागी। हाँ, तो चला बड़की जीजी चली, बस अड्डा वाले छोड़ आई हमरे सब तुहका। भौजी चला ऐसे चौराहा पर चाट वाट खाए के तो लौटा जाए। हाँ हो बहिनी, एकदम मना का बात ही कहू, चला चला। ये का कहा थिन बहिनी, पढ़ाइन के दिमाग। हाँ?